बिला काहे नाहीं भरती है? मूस बहुत परेशान करे रहन, बिल उल भर के मून दीन ही भैया, काहे का? अरे हम वो बिल की बात ना करता ही, बिजली के बिल की बात करता ही, काहे ना जमा करती है? साहेब। हाँ। आवा चला, ई गौना देख लेवा जाए। साहेब। ए गाँव बहुत बिल बाकी है यार। साहेब, बिजली सबको चाहिए, लेकिन बिजली क्यों ना बिजली बिल जमा करता है? तो तू सब करत है का? हमरी समझ में ना आवे। अरे साहेब, निकाले वाले आवत हैं जौन अटे, निकाल के जात हैं, लेकिन जमा नहीं करता है। चला देखी तो। चला, ई गाँव देख ला। खंभा तो यहाँ भी है। साहेब। ए। हाँ साहेब। जा तू देखा, हम ही बैठे थे, जा देखा कि वहाँ घर में कि ना। ठीक है। के वहाँ हो? के आ भैया? अरे हम बिजली वाले हैं, बिजली वाले। हियाँ आवा। का बा भैया? साहेब आए हैं, चला बुलावत हैं तोका। आओ माई। साहेब। हाँ भैया। आए हैं माई। माता जी, मदेरू आपक घरे के हैं? हाँ। मदेरू, फिर मदेरू। दुई कनेक्शन है? एक कनेक्शन हम लेहे रहे, दुई ठी कहाँ से आए है? मदेरू के नाम दुई कनेक्शन बा। हम दुई ना जानित, एक जानित। एक में 1,20,000 बाकी है, आ एक में जौन आटे 70,000। न 70 पैसा देब, न 70,000 देब। ए साहेब, 420 केहेन है, आधार कार्ड लेहेन है, मीटर लगाएन है, हमरे पहिले का डबल नाय रहा है। यह घरहिन के तो बाद मशीन ना चलती बा। अच्छा, ठीक है। ए चालबाजी के है यहाँ, ये भरन। ये बताओ। हाँ साहेब। जब यहाँ कनेक्शन पहले से था, हाँ, तो फिर तुम जो है मीटर लगाए, तो फिर से क्यों कनेक्शन कर दिए? साहेब, जब ऊपर से आदेश आ रहन, घरे घरे जब मीटर लागत रहन है, हाँ। आए हैं, मीटर लगाए हैं इनके। हाँ। मीटर लगाए के बाद आधार कार्ड, पैन कार्ड, ऊपर से आदेश रहन कि जेके जेके मीटर लागे, ओको लाइके ऑफिस में जमा कर दिया कि इनके इनके लग गया है मीटर। हाँ। उहे साहेब हम करे आ रहे हैं। तो का ले जाए ठीक करें। देब न एक पैसा, लइ चले जे जहाँ हमका लइ चलत होई। अरे जाए, जे 420 के है यहाँ, वही जाए भरें। साहेब, ये ज्यादा तो ना बोलती हैं। अरे यार, तुम चुप रहो पहले। ज्यादा बोलता है, करबे का हमार? अरे माता जी, हम कुछ करब ना। काहे हमार डबल के है? अरे हम थोड़ी करे ही। तू काहे हमार आधार कार्ड लइ गया है? वो आप ऊपर से आदेश रहन साहेब, तो लग गया ही इनके मीटर के। आदेश फदेश हम ना जानी, हम तोहका जानी। पैन कार्ड, वो आधार कार्ड। भाई शांत रहो, माता जी बात हमार सुना। जमा करे हम मानता ही, हम शांत रही, इतना पैसा सुने पर तो हमारे हौल जाए, हम कहाँ से भरब? अरे ठीक है, आप एक कनेक्शन आपका कट जाए, एक कनेक्शन रहे, समझ गए? लेकिन साहब, जमा करे के पड़े इनका पूरा तब त कटे। तू ही जमा करबे, हम ना जमा करब। तब तो मशीन चलावत के मशीन चलावत है, कौन बियाह सींचत हमार ही? टेबुल चलावत है, लाइट पंखा तू लेती है कि हम लेते हैं? सबसे 420 साहेब है, यह इनका हमार चलत, हम नौकरी से हटवा देब। अरे शांत रहो, शांत रहो माता जी। रोज मिलत रहत हैं। चला। चुप रहो यार, तुम बात करते हो फालतू। देखा तो साहेब उल्टा सीधा बोलती हैं। माता जी, आप एक काम करें, आपका लड़किया उड़किया बाहर रहत हैं कि यहीं रहत हैं? हाँ, बाहर रहत हैं। अच्छा, बाहर रहत हैं, जब वो आइ जाएँ तो उन्हें कहि दिहु कि चल के हुआँ ऑफिस में चला अइहैं। ऑफिस में एक ठी, मतलब, एप्लीकेशन लिख देइहैं, तो एक कनेक्शन आपका कट जाए, एक्के कनेक्शन रहे। ठीक है? ठीक है। लेकिन एक के बिल पूरा जमा करे के पड़े, एक के जौन चलो तोहरे पास दुई कनेक्शन है, तो एक के बिल जमा करे के पड़े, और एक जौन तो तोहार कट जाए। हाँ, तो हम दूसरे के तो ना जमा करब। उहे बतियत बतावत है। हाँ। ठीक है, हमार लड़के अइहैं तो बता दी। तो अबहीं जौन बाकी है बिला? अबहीं एक कौन दे, हमार लड़के अइहैं तो ओकर हिसाब पाती करके तो देइहैं। साहेब, ये भाई कहि दे तो इनका का गलत कह लगे। देबे? हम ही कहत ही, हाँ? बिजली सबके चाहिए आए। हाँ। बिजली के बिलो समय जमा करे जाया करा करा। बिजली मैन आवे, गाँव गाँव टहरे, रुपयो लेके बिला चार रोज से तो मरत हाँ सब, हवा पानी नहीं पावत हाँ। ये यार साहेब देख ले तो काहे नाम से बिजली मैन आवे, गाँव गाँव टहरे, बिजली के थप्पा बांध दे, आ कलहरत हाँ मनइया चार रोज से। अब बड़का मिस्त्री बना है, साहेब से आदेश आया है, चला जा यहाँ से। अरे यार, तुम फालतू फालतू जगह लेके चले आते हो, बिना मतलब वाला। साहेब ना जमा करिहैं, कनेक्शन कल कट गया इनका, बता देते, ज्यादा बोल दिया आया है। तू काटे, हम बोलब ऐसे, तू आया काटे, हमार कनेक्शन हम देख। माता जी, बात सुनिए आप। सरकारी आदमी माता जी। सरकारी तरकारी हम ना जाने। अच्छा चलो ठीक है, आपका लड़का आएगा तो उसको भेज देना ऑफिस में। हम भेज देंगे। ठीक है, जाओ, चलो यार। अब आज से हमारे दुआरे आई है जी। हाँ, ए, लाइट के बिल के कागज उगज ले आवा तो। लाइट वाले हैं का भैया? बिजली चेकिंग वाले ही हम। जेई साहब हैं, लाइनमैन ही। वही हम कहे जैसे वोट वोट मांगे हैं, हम कहे वोट मांगे हैं। वोट वोट दुनिया की बकतही न करा, जौन कहा जाता है काम की बात करो। साहब देखा बिल कितना है इनके, नाम इनके देखा है लिस्ट में। हरकेश। हरकेश वर्मा। हाँ, हमरे नाम है। तो हाँ, 1,13,000 रुपये बाकी है। कहो, इतना कैसे अबे? जमा करे रहे हम। कब जमा करे रहे? अरे, जो कहत रहे छूट आ रही, लग रहे 70,000 जमा करे रहे, तब वो 1 लाख रुपया है बे। कब जमा किया है? ओकर रसीद वसीद कुछ है तोरे पास? अबहीं तो हमरे घरे वाले यहाँ ना, नहीं दिखाई दे रसीद। एक काम करा यार, काटा इनका कनेक्शन, काटा, ये सब ऐसे ना सुधरनी। कनेक्शन कटे। काटो इनका कनेक्शन, समझा? ठीक है। साहब, ये है? नहीं यार, फिर वो काटा ना। तब हो गया, तब हो यार। इधर आओ, इधर आओ। साहब, वो वो मीटर से जहाँ से है, वहाँ से। रुका, हम बतावत ही। का? रहा इधर, ई लड़किया हमका ठीक दिखाता है, जमा कर दी साहब। वह तो हमहू कहत रहे, जौन बची होए जमा होइ जाए, फिर जमा कर दे। साहब, रहा इधर, ये हमको बहुत सुशील एह महीने के लास्ट तक का पूरा बिल जमा हो जाए। हाँ, सब जमा कर देब एकदम पूरा, एको बाकी न रहे। जमा कर देबे? एकदम बिंदास रहा, सब जमा हो जाए। चला, ठीक है। आगे देखा यार। इसमें चलो देखो। केहू है? के आ भैया? ई बतावा, कूलर, पंखा, एसी चलावत यहाँ, बिला काहे ना भरती यहाँ? मूस बहुत परेशान करे रहन, बिल उल भर के मून दिन है भैया, काहे का? अरे, हम वो बिल की बात ना करता ही, बिजली के बिल की बात करता ही, काहे ना जमा करती है? बिजली के बिल का? हाँ, तो हाँ, मजे के बकाया है जौन अटै। आ, कितना है? साहब, तनी देखत बताई। हाँ, सबके पता नहीं। ए, ले आ। ए, अच्छा, ये मंगल वाला? मंगल का ना? मंगल का, साहब। 63,000 रुपया। अरे भैया, कई दिन बिजुलिया देत है, जौन 63,000 बिला आई गया। अरे, जौन मिलती है, सबके बराबर में देत ही लाइट। तोरे बिना अलग से हम पावर हाउस थोड़ी बनवा देबे, जौन यार, अटै। केहू जमा नहीं करते बिल, बिल क्यों नहीं जमा करते भाई? अबे तो हमरे अगले महीनों में जमा करे रहेन हैं। एक मिनट रुका, तू बिजली के बिल ना जमा करबू तो कैसे जौन अटै हम बिजली दे, पहले ही बतावा। ऐसे अगर कुलू होत रहे तो होई फिर जौन अटै। साहब, इहे सब बाटे, देख ल्या। का देखी, हम तो देखत हई जौन बिजली अउतिन ना है ना, परेशान है हम। बिजली सबके चाही, लेकिन बिजली के बिल भरे वाला केहू ना है ना। हैं? जब देखा तब हर महीना बिजली के बिले आवत है, इतना जोड़ के हमार बिजली के बिल कइ दे, जमा करी जौन उ का होत फिर? अरे हमरे मालिक आइ गया, हाँ, बतलाई लिया। रसीद उसीद बा ओके कुछ? का भैया? ई बतावा, तोहार बिल मजे के बकाया है जौन अटे, जमा ये तो इतना बिल बताइ दे ना, सुन के तोहार हालत खराब होइ जाए। 63,000। आ जौन जमा कर दे, कहाँ जाता है? पर्ची उर्ची बा कुछ तोहरे पास? लावा। का करे पर्ची, पैसा देव कदी फाइनल कराए हम। देखे, सब बेवकूफ बनाउ बंद कर दिया। आ जितना बिल बाकी है, ओका सब जमा कर दिया। पर्ची उर्ची के जमाना नहीं ना। ई बता तो आज कनेक्शन तो आज काट के रहब हम आज। अरे भाई तोहरे ऐसे कनेक्शन का कोनो जबरदस्ती है का यार? हम कहते बिल काहे ना जमा करता है? यार तोहरे के ना ऐसे 20 जने बन बन के आवत हैं यार, केका केका दी बिल हम? साहेब हम तुम बन के आए ही। मतलब हम तोका जौन ते डुप्लीकेट नकली लागत ही। आज तू आया है, कल फिर दूसर के हुई हैं। रोजे यहाँ पे ना आउतेन। ये ना आए यहाँ एको दाएं, पहली बार आए हम, इनका नवा नवा देखत तब बतावत कैसे मान ली कि तू बस लाइन में नहीं है। ऊपर से आदेश बा, तो जेई साहब को बुलवाए है कि गांव गांव हम टहरवावत ही। भगवान से आदेश मिला है। अरे नाही यार, ऊपर का मतलब बाटे जौन मेन अधिकारी होत हैं। अच्छा, बड़े साहब। हाँ, बड़े साहब का अरे आदेश यार, है कि चाहे ऊपर से बना होए परमिशन, चाहे नीचे से, हमका बिजली के बिल देइन के ना ना, हम हर महीना जमा करी थी, का होइ जात हमार? अरे ओके भाई, रसीद दिखावा, ओके जौन कुछ जमा करत होबू, ओके कुछ तो होए। कहत ही रसीद ना मिलता है, अब फोन पे के जमाना है। अरे तोहरे मैसेज तो आए होए कुछ। मैसेज आए, आज हमारे मोबाइल फ्लाई मोड लग गया, खुलती ना है कब से। ओहो, ए, बहाना बनाऊ बंद करा, तू दोनों जने हमका मिल के जिन बेवकूफ समझा, समझ गया कि ना तू सब? आज तो हम काट के जाब। इनका कहते कायदे से बोला, ऐसे ना काट लीन जाते। बतावत है। ऐसे कैसे काट देबे भैया? ये इलाज जब चलत ना, तो दोनों फेस काट दीत हम। तोहार गर्दनवो काट देब, इहो जान ले। इधर सुनो, फालतू बात करोगे, हमको कानूनी कार्रवाई करना पड़ेगा। नाही साहेब, फालतू ना करब, लेकिन बोलत कैसे हैं, पहले बतावा, इनका समझावा। तो जमा करा यार। जमा करब, लेकिन करत ही महीनवा पूर होइ दे हम आए। चला, अगले महीना में बिल जमा होए, जा। अबे हमरा पैसा ना है ना, का हुआ जो ना, पेड़ हिलावत है का रुपया का? हमरे दुआरे जिन आवा करा, काहे चार ठी मनई जानत हैं। हम चाहे तुम्हें दुआरे केहू आवे ना पैसा करे, समझे? तो ओका जमा कइ देवा करा, कहानी ढेर ना बतावा। हाँ, हम दइ देब, हम बिल दइ दी थी, इबरे तो बोलाई इतना का करे चलावत है दुआरवा। गर्मी से परेशान है, कूलर पंखा को चलवइये ना, बिजली आवइये अबे ना। देखा तार लगाए के आवत है, लाइनमैन बोलाए के टाइट कर दिया, सीढ़ी लग गए रहे। एको तनिक हवा चला, तुरंते कट के छटक जात है। तू हमका कहानी ना बतावा, झूठ बोलब बंद कइ द्या। यही सीढ़ी पर से लाइनमैन बनाइस, एको डांडा बा एहमे? अरे हम तो चढ़त ही। खूब बेवकूफ बनावत हा तू सबे, हम बातें से पकड़ लीन। साहब ग रहन नींबू तोरे, बतावत हैं। सुन ला पहले, छोड़ा उ सब, हमका ढेर कहानी ना आवत। ए महीने के लास्ट तक बिल जमा कर देबे कि नाहीं? कइ देब। हाँ? कइ देब, लेकिन दोबारा आया जिन हियाँ। हम कहत ही ना जमा कर देबे, तब की कट के चला जाए। क्या है हमारे आज? अब जौन हो देख ले। अबे तो इसे 8-9 दिन बाकी है हमारे। चला। जा। जमा कर दे ना, कट गए पक्का। पहली बार चला यार। हमरे आया जिन तू। जा, जब हमारा रुपया हो जमा करबे। रोज आ जाइए एक से एक बार। फालतू चलावत है, बिना मतलब के, सब काम तो है नहीं कोनो। आवा तू पानी वानी पिए। साहेब, ये घर लास्ट आज चेक कर ले, आओ चलिए ऑफिस, देर होत है। यार, हमहू के जाए के है। आज ससुरारी में हमरे निकासा रहा, दिन में ना पहुँच पाए, संझ वक्त पहुँची परे। साहेब, ये घर चेक कर ले, बस चलाओ चलिए। साहेब, नंबरवा मिला के देख, एक नाम कनेक्शन है, बुलाई। 231234। तो कविता गुप्ता के नाम से है। हाँ साहेब। साहेब, बुलावा इनका। इनके तो यार 18,365 रुपये बाकी है। साहेब, कइयो महीना के इनके है जौन अटे। ठीक। अरे, यहाँ के भैया? के है, देखा, देख ले, हमहू चल के यार। देखा के है यार, बुलावा। अरे, के है भैया? आवत हैं साहब, आवत हैं। का बा भैया? ई बतावा। हाँ। बिल उल काहे ना जमा कविता गुप्ता का आप ही का है? हाँ, हाँ। तो बिल? बिल जब मीटर से निकला तबे बिल जमा करब। मोबाइल पे आई जात सिर्फ, मीटर से कबो निकरा ही ना एकदम। मीटर लगा बा, लेकिन कबो निखारा ना, एकदम तो कैसे बिल जमा कर दी, बतावें आप? अरे तो आपको मैसेज तो भेजा जात है। अरे तो मैसेज से का मतलब, जब तक का मीटर से निखरे ना आए देख के, तब तक हम बिल ना जमा करब। अरे बतावा, दर महीना जौना भेज दीन जा सबके मोबाइली पे, आजकल इतना आसान उपाय है, तुरंत भर दिया करा करा। अरे मोबाइल से भर दी, बाद में कहा कि भरे ना, ना हमका बिल एक कम। का हो लाइनमैन? हाँ, ठीक है। का भा? ई तोहार बिल बकाया है, बकाया यार, मूड हमार खराब होइ गया है। के आवत है वहीं की रीडिंग करे के? ओए, राम अजोर आवत हैं जौन अटे। ओए, अन्हियारे में का यार, उनका दिखात ना। अरे, आवत हैं, वो निकाल के सबका। कहाँ कब आए हैं यार? फालतुए मैसेज आई है, आए ना आए, उहे लखत ही आवत, उनसे कुछ बात करब। भाई। घरे से पूरा भेज देत हाँ ओए। हर महीना जौना भैया उनका भेजा, उनका यह है कि मीटर में लगाएं, तुरंत भेज दें भैया। हाँ, तो घर से भेज देते हैं, हियाँ, इहाँ तब निकले ना यार। आ ना रहे हैं। कहत तो वही ना आ रहे हैं। कौन है वो? साहेब, जौन कम सुनत है। राम अजोर। ओ राम अजोर जौन कम सुनत, जौन हुआँ वाला है, डंगरी के उस पार वाला है, रखा गा है, वही की यही सब दिन का है काम। यार, हम परेशान हो गए हैं जब से यहाँ आए हैं ना, यहाँ पे दुनिया भर का लफड़ा चल रहा है। साहब, कौन है? जेई साहब हैं, जेई साहब। अच्छा, पहले जौन रहे तो नाटा नाटा रहने यार। अरे, वो असल में घुसखोर रहे जौन अटे, तो उनका बदली होई गई ना। लागत हाँ, लेकिन जे कॉपीराइट तो ना है? ना, ना, कॉपीराइट। ये कॉपीराइट क्या होता है? मतलब हम वह डुप्लीकेट जिसे ना, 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 ना। वो सब फालतू बातें हमसे नहीं। अच्छा। इस पूरे एरिया में मैं देख रहा हूँ, इतना दिमाग खराब हो गया हमको, सुबह से लेके शाम हो जाती है यही सब उल्टा सीधा सब सही करने में। अब साहेब, आज का बताइए, ऐसा ऐसा आदमी रखा है तो हम तो निकालू ना सकी तो उनका सबका। कान खोल के सुन लो। हमारा जौन साहेब काम हम उतना करबे। कल एरिया के जितना लाइनमैन है, हाँ। जितना ये बिल निकाले वाले यहाँ, हाँ, रीडिंग जौन देखा जावत है, इनका सबका ऑफिस में बुलावा। ठीक है साहेब। सबका ऑफिस में बुलावा। सर जी, एका जरूर पूछिए कि बिना कैसे मीटर के लगे आए, कैसे जान लेहन कितना चला है, बिल भेज देहन 500। मान ले हमारा 125 चला होत, एक बल्ब जलाइत हम सब बस शाम। मोबाइल अपने उनके खियाँ चार्ज करी, दादा खियाँ। क्यों, तुम्हारे घर में लाइट नहीं आती? बिजली ज्यादा ना आवे। ओहो, साहब डरात हैं, बिल ना जावे। बल्ब उल्ब जलाइत, खाए लागित बंद करित, बहुत मच्छर उच्छर आई जाते हैं। ये तो अच्छी बात है, कम यूज करते हैं। बल्ब CFL bulb है? हाँ, 9 वाट। तो 500-500 भला बतावा बिल आई जाती। ई बताओ, सब बात छोड़ा, बिल कब जमा करबे का बतावा? अरे यार, जब निकलिहैं तब जमा करब, घर से भेज देत हाँ जमा करब, बतावत हाँ। वाह, डायरी में लिखा है, हुआँ सब बतावत कितना कितना बिल आया है। लिखा ना रहत यार, का ओका मिटाउब भा? तो जमा ना करबे? नाही भाई, एक्को ना जमा करब। अरे यार, का हम मना करत ही, जब बिल अइहैं निकारा तब जमा करब, घर से भेज देंगे फर्जिन तब जमा करब। उहे उनसे बात करवइया है, आवे तो उनसे पूछी कि बिला कहाँ। महीने के 100 रुपया आवत है, 200 आवत गया है। हमारे मीटरवा से निकारत है कि अपने वाले से? ये लोग मतलब पढ़े लिखे हैं सर, हमको लगा। फालतू इनसे ज्यादा बात मत करो। ठीक है सर, ठीक है, जमा कर दे फिर, आए? पहली बार करे उनका सहेज देहा लेकिन। हाँ, हाँ, सहेज। अच्छा, और एक चीज। हाँ साहब। अब हर इंसान जागरूक हो चुका है, किसी को कितना भी बिल भेज दो, कुछ भी कर दो, ये सब नहीं चलेगा। जो नियम बाय नियम है, नियम से काम होना चाहिए सब। जी साहब, जी। समझ गए ना? साहब, रतिया में लाइटिया काट लेते हैं, बहुत गर्म, सोवे के ना मिलता है, जान ले। देखो, उसके लिए कभी कभी प्रॉब्लम हो जाती है, थोड़ा बहुत बेर कट जात है यार, हुआँ ना रहत, का करबे ओका? भैया कट के गिर गया, का करबे, ओवरलोड है वहीं। टीवी देखा एक जने यहाँ, उन्हें कही देना हाँ का हमरे, उनके टीवी असल में है ना है। हाँ। देखे के पावत है, कट जात, गर्मे लागत, कहित हाँका आए वहीं। कल बेचारा मतलब 2 घंटा हाँकिस यार, कहीं से आवत ना है, बिजुलिए चला गया घरे। अजीब दे दे करा यार। अरे हम कैसे दे दी जब नियम से होए हर काम। सुनो। हाँ साहब। ऐसे ऐसे लोग चालाक हैं कि मतलब टीवी केहू देखे आए के घरे, और बिजुली ना आए ना तो चला भैया हाँका वहीं बिजुलिया आए टीवी देखे। साहब बहुत चालाक हमका लागत है। चालाक, हाँ तो चालाक रहन के चाहिए। हाँ, तो गर्मी पड़ती है तो का करें? फिल्म देखी है, ओका बिल ना देखो। अजीब बात। चला ठीक है, का बिल जमा कर दिया जौन अटे, नाइट कनेक्शन कट गए, बता देते ही। ऐसे ना कटे, चला ठीक, हम ओका जमा कर देब उनसे, लेकिन बात कराई इतना। अच्छा, एक बात बताओ। हाँ साहब। हमको तो अभी यहाँ 15 दिन हुआ आके। हाँ साहब। एकरे पहले जौन जेई रहन है, हाँ। वो एरिया के दौरा करत रहन कि नाहीं? साहब, कभो नहीं जात रहन, सिर्फ वही ऑफिस में बैठा रहे और जौन चार पाँच जने ही लाइनमैन, उन्हें कह दें जा चेक करा, उन्हें जाए के सब कुछ करें। साहब, कितना करब हम सब, ये बताओ। हमारा सब काम साहब दूसर है, लेकिन काम दूसर हमसे सब करवावत हैं। हमार सब साहेब, नई लाइन बनत या, तुम्हार लाइन खींची बस अकेल। नहीं, नहीं, जे यहाँ पे दौड़त है, नहीं तो नहीं बैठ जाएंगे। हाँ। नहीं, हमन के साहेब ना, वहन जो उनके संगत अरे भाई, कि एक एरिया अभी हम पूरा कंप्लीट करवाए हैं, पूरा एरिया। हाँ। यह ऐसे आवत रहा, सब दुरुस्त हो जाएंगे। भाई, हमको तो काम करना है, तो ऐसे थोड़ी है कि खाली बैठे बैठे। ना वहन की। चलो, ऐसे काम करबे, इतना जल्दी बदली न होए, यही रहिए। आपको नहीं मालूम है, जे अच्छा काम करत है ना, ओका जबरदस्ती भगा उठत है। अच्छा। समझू? तो घूस ऊस लेवा करा, टिकबे कुछ दिन। नहीं, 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 वो सब हमका जरूरत ना, ना। ऊपर वाले तो दया से। ये तो चल। नहीं, सब काम ना, ना। अरे यार, तू करबे या ई जब, ई आप ये बताओ, का हम सुने कहीं? साहब, कुछ ना, इनका कुछ ना पता है। हम तो साहब जनता यहाँ खंभा पे चढ़े, लाइन जोड़े, साहब, एक बात 100-50 रुपया मिल जाए। एक बार हमार लाइन काट दे रहन 200 के चक्कर में। हमरे चाचा के चढ़ेन बनावे, काट देहन, अगले दिन सोचेन बोलइहें 200 बने, ले लेहन, कहन ऊ कट गया आधे। इतना चालाक है यहाँ। ये सब फालतू काम नहीं होना चाहिए। साहब, ये झूठ बोलता है, जौन अरे यार, यार, अब का रह गया, अब बोला। अब कह चुपाई मार ले हम। यार, ये सब काम गलत, 100-200 किसी से लेके यार, ये सब क्यों ऐसा करते हो? तुम्हारी ड्यूटी है तो अपनी ड्यूटी करो। तो यार, सारी बात बताइ देत है। मतलब अरे यार, क्यों बनवाया ले ना? अरे पेट्रोल ले यार, काट देबे। पेट्रोल खर्चा ले रहे साहब बस। अरे काट के लेबे, हमारे कटा होत आधी में तब लेता, 200 ना 500 दे दी, तू तो काट देता। साइकिल से चलावा करा, पेट्रोल खर्चा लेता है। जौन तोका मिला थे वो कह दिए से। उतना में का जाना है? अच्छा सुनो पहले यार, मेरी बात सुनो। घर लूट लेके होकर। हाँ साहब। कल रमजोरवा को यहाँ भेजो, पहले इनका बिल निकाले। हाँ साहब। और सब पूरे गांव में जितना भी मीटर लगा है, सबका बिल निकाले। हाँ साहब, कल एका रीडिंग करावा पूरे गांव में। कल साहब उनका सवेरे ड्यूटी लगे। कल इस गांव में पूरी रीडिंग हो जाना चाहिए। ठीक है साहब, सब। हाँ। नहीं तो उसकी जगह बदली करो आदमी को। हाँ, जैसे जेई बदल गया ना, वैसे उन्हों को बदला यार। चला ठीक है साहब, चला। चलो ठीक है, हम बिल भिजवाते हैं। ठीक साहब। ठीक है? जमा कर दे, हाँ। चलो।